कहो माई, यक्कौ दाईं ओनहु के पता लागत है भौजू के। हम कहे हैं तंचिक चाउमीन बनाई दा खाब, लेकिन बनाई ना है। का करी बिटिया, हमार ओकरे अगवा चलत होत हम खुदे कहित। जनबे करत हू बिटिया, आजकल के जमाना, जब मनई के हाथ पैर होइ जात है त बूढ़ा बुढ़ऊ सब भुलाई जात है, जानियो। ए जौन तहार भयवा बा, वो भयवा, वह कुल किहे बाटे बहिनी, और दोसर केहू नाय। त हे माई, तोहरे सबसे लागे, लेकिन हमसे ना लागे। जो सोचा कि उर्मिला कुछ यही घरे में कइ दिए, तो उर्मिला कुछ करे वाली हई ना, जान लिहू। चाहे तहार पतोह करे, चाहे ना करे, और नाय तो ज्यादा लगबू तो हमहू चली जाब अपने घरे। जाए कहि दू अपने बेटवा पतोही से, अब बड़ा नौकरी पे कूदत हैं ना, तो उनके नौकरिया लगवाए के बा, हमरे दुल्हा लगवाए हैं। अगर हम कहि देब तो उनके नौकरी 1 घंटा में चली जाए। का है बहिनी, काहे इतना तेज गुस्सानी हो? देखत है सासू अम्मा के ऊपर गुस्सा पे गुस्सा उतारे जाती हो। तू तो बोलियो ना मोटका, तू तो बोलियो ना। हमार माई धिया के पर्सनल बात है, हमार माई धिया के होई दे। जब तुहसे बोलब तब तू बोलो। कहो बहिनी, हम का कहते हैं सबके बीच में आई? चाहे तहार दोनों जनी पर्सनल बात होए, चाहे जवन बात होए, हमसे कौनो फर्क नाहीं पड़त। ए उर्मिलवा, के अपने काम करे रे। नाही बहिनी लोग, हमार बिटिया सही कहत बिया। हम अगर इनका ना बोलब ना, तो और मूड़े पे चढ़त चली जाती हैं। देखत है कैसे हमारे बिटिया से जबान पे जबान लड़ावत जाती हैं। हे मोटका, बहुत ज्यादा ना बोलू, हमार बिटिया जितना कहत बा सही कहत बा, जानो। और दोनों परानी के बड़ा पैसा के घमंड होई गे बाटे, तो ई पैसा के घमंड जाए के अपने नैहरे में देखावा। एका जान लिहु, बड़ा रुपया नाहीं कमाए के ठेले देत हैं, कुल घर दुआरी हमरे बुढ़ऊ के बनवावाया। और घरे दुआरे में अगर जैसे घमंड कई के रहत जाब्या, तो 1 घंटा ना रहाई देब। तू काव जाने हो? का कहती हो बूढ़ा, का कहती हो? बड़ा पैसा के घमंड होई गे बा। हाँ, जवन कहत है सही कहत है। का तू जानत हो हम गलत कहत है? जानत हूँ माई, इनके मुँहे लगबे न करा लगबे। ई डाइन है, डाइन भौजाई ना है। का जानी कहाँ से आई गईन है, मोट के गदहैयस के बैठाई रही। सही कहती हो बिटिया, सही कहती हो। इनके मुँहे लगही लायक नाय बा मोटका के। हमही डोल जाई, ए माई धिया के बीच में नहका हम आए है। पके जितनी घुघरी खिचड़ी पकी पावे। गइन, गइन मुँह बनाए, जहाँ देखा तहाँ पहुँची रही हैं। गई बाटे, गई बा वही बनवरिया से ना, वही बनवरिया से, बहिजरा के पूते से बे गई बा चुंगली जोड़े। तो ओका जाना तू कमी ब्या मोटकी, जितना बात कहबो कुल वही बनवरिया से जोड़े हो। हे बिटिया, हे बिटिया, तनी चल तो, चल देखी थी अब्बे उनका, अगर आज कुछ कहिन बेटवा से, तो आज जान लेइहें। दोनों परानी के ना हम घरे में से धक्का मार के निकार देहे, तो कहिन का बूढ़ा कहत रही। ई कुल तोहरे करामात या तोहरे, दूसरे के नाय, तुहिन मूड़े चढ़ाऊ है। ए झिनकू की अम्मा, झिनकू की अम्मा, का करत हऊ हो? सुनीता, ए सुनीता। काव है, काव लेहे हया सुनीता, सुनीता मार रट लगाए हया। कुछ लेहे हो तो बतावा। का भवा झिनकू की अम्मा, काहे तू इतना रोब से बोलत हऊ? इतना प्यार से बलावत हई, लेकिन जब देखा तब तोहरे मूड़े पे गुस्सा सवार रहत है, तब तू गुस्साए गुस्साए बोलत हू। आखिर हम कवन गलती ऐसन कई देहे? तू का जानबा तू घरे में का होत बा, जाने? वो तोहर माई बहिनी, जैसे हम सोचे जाई पूछी बूढ़ा कुछ खइहें पीहें, जात है तो दोनों जनी हमरे खिलाफ जवन षड्यंत्र रचती हैं। और कहती हैं कि कुल पैसा कमाए कमाए धई लेत हैं, वह कहती हैं। ये बतावा हम कई रुपया धरे हैं कमाए कमाए, बूढ़ा कहती हैं तो निकर जात जा हमरे घरे में से। अगर तहार माई ऐसे बोलिहें तो कई घंटा हम रहब तोहरे घरे में? ए जाए दा मलकिन, बोलई द्या, जानू, केहू के बोले बोलाए से नाई गुस्सा करे के चाही, बोलई द्या, उनके जितना समझ बा उतने तो करिहें। नहीं, अब तुहके नाई पता बा, हम यही घरे में रहब ना, जब देखा तब बूढ़ा कलेश करत ही। जब से तोहार बहिनी आई बा, तब से बूढ़ा हमरे जीव के लगाए रहत ही। हम यही घरे में 1 घंटा न रहब। अगर तुहका चले के हो तो चला, नाहीं तो हम अकेले चली जाबे। अरे जाए दे तू, कहाई दे तू सुनीता, का तू महतारी के लइके परी हऊ? महतारी का कई दिन जिए के बा, हैं? और बहिन का कई दिन रहे के बा? चार दिन बदे आए हैं, कहइ द्या। काव कहे रे दहिजरा के पूत, काव कहे? दहिजरा के पूत हो, उ जवन कहत मोटकी सही कहत बिया। अगर तोहरे सबका सही से रहइ के होए त घरे में रहा, नाहीं त घरे में रहइ के ना बा। तो काव जाने है, महतारी चार दिन जिए चाहे आजे टांग बाय के चली जाए। का माई, तुहू पतोहिया के बिटिवन के नाही छठियात हू। ए, तुहका त अब सोचे के चाही कि हमार अवस्था घटत बा, बेटउआ पतोहिया हमका होइहैं। हमरे बिटिया बा होए होआवे वाली, जाना, हम तोहरे दुई परानी के भरोसे नाई हई। सुन लिहा, सुन लिहा अपने माई के करतूत ना। अब अगर तुहका रहइ के होए त रहा, लेकिन हम तो ये घरे में और बेइज्जती सहि के ना रह पाइब, एका जान लिहा। हाँ जी, सही कहती हऊ। अब हमहू ना ये घरे में रहबै। अब सुन लिहे माई के, ई कुल हमार बहिन सिखाए बा कुल, ई बहिन के सिखाए पे चलती हैं ई ना। हम तो पहिले न कहे कि अगर रहे त बने त सही से रहा दोनों परानी। जवन कमाए कमाए लावत है कुल मेहर के देत है या, वो कहाँ जात बा तोहार पैसवा? कबो मेहर से हिसाब लिहा एको पैसा के? जब हम जानत हई माई कि कहूँ ना एको रुपया लइके जात बा, पूरा रुपया ही घर में लगावत बा। रोजे तो घटा रहा था, कहियो नमक, कहियो तेल, कहियो साबुन, कहियो निरमा, कहियो गेहूँ, कहियो चाउर, रोजे तो घटा बा। के ले ले आवत बा? तोहार पतोहिए मंगवावत बिया ना। उ कहाँ से पैसवा लावत बिया? हम ही देत हई तबे मंगवावत बिया। ना तोहरे सबके विश्वास बा तो कौनो बात ना बा, हम दोनों परानी निकर जात हई। जा दहिजरू के पूत, जवन मेहरारू के कहे जात हया ना, ना तू भाग के आया चार दिन में तो कहा काव। के देख ले दहिजरू के पूत एक है, जितना मेहरारू कहे उतने चलात हैं। आज 10 दिन बीत गया, हमार बनवरिया एक्को दाईं फोन कइके नाई महतारी का हाल चाल लिहिस। का बनवारी के माई, केस बहुत चिंता में बैठी हऊ? ए, का कही पुरबहा बहिनी, तू नाई जानतू? ए, जौन हमरे एक मोटकी गदहिया आए रही है कि हमार पतोहिया, ए बहिनी, बेटवा के यस सिखाइस, यस सिखाइस, कि सिखाए पढ़ाए के लइके नैहरे चली गए। आज बहिनी 10-15 दिन के दिन बीत गया, जाओ कहा बेटवा हमार झूठहू के पूछे होए कि माई मरत हऊ कि जियत हऊ। हाँ बनवारी के माई, कहा तो सही हऊ, तहार बेटवा पतोह एकदम नालायक हैं बनवारी के माई, एका कहब। हमरे दुई पतोह हैं, देखा थियो, जबान ना हमरे आगे निकार पौती। अरे बहिनी, वह तोरे घर के पतोह हमहू देखे हई, हमरे एक्कै जनी हई, देखत हो। अच्छा आवा बैठा, आवा बैठा बहिनी, आवा, जाए दे तू, होइहैं बेटवा पतोह। नहीं बनवारी के माई, बैठावा ना, तंची तोहरे घरे दूध होत एक गिलास दई दे तू, वही छोटकी पतोहिया के भैया आवत हैं। हमरे बहिनी दूधवा रहा है, लेकिन वही बिलरिया आए ढरकाई दिहिस है। ए उर्मिलवा, उर्मिलवा रे। का है, का है नरी फारे हो उर्मिलवा, उर्मिलवा रटन लगाए हो? हे बहिनी, एक गिलास दूध होत ही अपने चाची के ले आए के दई दे तू। हे देखा, दूध दही जा वहीं आपन धरा धरावा, हम जात ही अपने ससुरे, जाना। तार बेटवा पतोह निकर गए, तहार तो होश खबर नाई लेहे आज तक का। तू माई मरत हो कि जियत हो। बिहान के जवन धन धरम बा, बेटवे पतोही के देबू, हम्मे ना एक्कौ लिख देबू। त हमहू तहार घर सम्हारे ना आए हई। हमहू जात हई, अपन बेग ओग धई ले जात हई अपने घरे। का कहत हऊ बहिनी, ई कुल तोहरे कारण भा है। तुहिन अगर न झगड़ा लगाए होत तो अपने बेटवा पतोही घरे में से निकारे न होइत, लेकिन तुहिन झगड़ा लगायो है। आज जब हमार बेटवा पतोह घरे में से निकर गए तो तुहू जाती हो अपने घरे। नाही, का हम हियाँ तोहरे घरे आए त तोका बनवे खियावे ताई? बनवे खियाइब, लेकिन एक शर्त पे, जवन घर दुआर बा, खेत बारी लिखा हमरे नाम, हमरे नाम कइ दा, तब तो हम रहब। चली हम जिंदगी तहार सेवा पाती करी, बेटवा पतोह भाग गए, ओकरी बाद बुढ़ापे पे हमें बेटवा पतोह लइ लें जब तू मरा जिया। हे बनवारी के माई, हम जाते बहिनी उतरहु खियाँ दूध लइ लेब, तोहरे घर से हम बहिनी दूध वूध लइके ना जाए पाइब, जानो। ए, का कही पुरबहा बहिनी, देखत हो हमरे बेटी, ये नहीं सिखाए हम पतोही के निकारे बहिनी। अब बतावा हम कौने घाटे लागी? हैं बहिनी लोग, ये हैं बनवारी के माई, इतना सुंदर पतोह पाए रही, इतना करतबी, तिनसे नाय राखत बना है, जानो, पतोह तो निकार दिही, बड़ी बिटिया सिखाए में आए रही हैं, अब जानी। करे, ऐसे हमार 2 दिन से गोड़ पकड़त बा, 10 दिन रही जो हमार गोड़वा ठिकाई जाए, चली जाए। तहार गोड़ पकड़े, चाहे मूड़ पकड़े, हम तहार हियाँ करे धरे ना आए है, जानो। तोका अगर करावे के होए, तो कहि दे कि अपन घरे आपन खेत हमरे नामे लिख द्या, लिख देबू जिंदगी तहार सेवा करब, नाहीं तो हम एक घंटा न रहब। तो का हम्मे दई देबू? देबू कुल बेटवा पतोहे के खाली निकारे हऊ ना, निकारे के नाम किहे हऊ, हम कुल जानत हई। ई का हम करे भगवान, ई का करे? ए हम एकरे कहे आपन बेटवा पतोह निकार देहे। आज हमरे गिरे दिन पे केहू नाई कामे आवत बा। सही, सही उतरहु कहत रहन कि बिटिया के सिखाए में ना चलू। सही कहत रहन, आज हम बिटिया के सिखाए में आए, अपने गोड़े में कुल्हाड़ी मार लेहे। अब जात हई, जात हई अपने बेटवा पतोही से हम हाथ गोड़ जोड़ब, हाथ गोड़ जोड़ के लियाए के लइके आइब अपने बेटवा पतोही का।